बहिनी, कवन साड़ी झिनकू क बप्पा खरीदे बजारे गइन, अबहीं तक सड़िए नाहीं लाए पाइन। हम्मे तो कुछ डरे लागत बा, हमार जियरा धक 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 करत बा। कहूँ ये नहीं तो नाई सही में चिदवरन के पतोहिया के लइके भाग गा हैं। काहे से हमार जीव लागत नाई बा। जौधी क ओन्हे हम देख नाई लेबे, तौधी क हम्मे यकीन नाई परी। हम्मे तो शक लागत बा कि सुखो भैया मिल गा हैं लागत है। कवन साड़ी खरीदत है, नाई खरीद पाइन, अबहीं तक आइन नाई। एतना देर होई गए, सुबेरे साँझ होई गए, अबहीं तक आइन नाई। कवन साड़ी खरीदे लागिन दादा? और हम्मे नैहरवो जाए क रक्षाबंधन बान्हे। अब आज आइ जाते तो हमहूँ बिहान तैयार होइके पैकिंग वैकिंग कइ ले जाइब। लेकिन कवन साड़ी खरीदत हैं, लाओ तनी फोनवा लगाई, पूछी कब तक अइहैं। इश्क करती है और खफा भी है, इश्क करती है और खफा भी है, वो सितमगर है दिलरुबा भी है, वो सितमगर है दिलरुबा भी है। इश्क करती है और खफा भी है, इश्क करती है और खफा भी है, वो सितमगर है दिलरुबा भी है। के सितमगर है रे, दिलरुबा है, हैं? तै फुलगेनवा के पीछे होई जाबे बर्बाद। हाँ, जैसे तोर बड़के बप्पा वही सुबेरे साड़ी खरीदे गा हैं, वही देखान नाई परे हैं। अब कहाँ बाटे? ई नाई जाके उनके पता लगाई कहाँ है, कहाँ नाई है। तू यहाँ बैठ के गाना गावत बाट्यो, तोहार तो अलगे एक ठो दुखड़ा रहत है। हरदम जब देखो तब वही फुलगेनवा के पीछे परेशान रहत हो। जब ओकर माई दादा कहत है बियाहवा नाई करे के, तो काहे ओकरे पीछे मरत रे कोहिया? बड़की अम्मा, अब काव बताई, हम्मे तो उ बर्बाद कइ दिहिस, बर्बाद। यही के नाते कहित हई, उ सितमगर भी है और दिलरुबा भी है। उ प्यार करेली, लेकिन का करे, अपने महतारी बापे के नाते मजबूर ही। अच्छा, जा पहिले पता लगा बड़के बप्पा तोर कहाँ बाटे। हम्मे कुछ डरे लागत बा, काहे चिदवरन के पतोहियो नाई मिलत बा और वनहू नाई मिलत, सुखो भैया नाई मिलत बाटे। जा पहिले पता लगाओ कहाँ है। भैया, सुबेरे में से कहित बाटी बड़की अम्मा से कि बड़के बप्पा के पता लगाओ कहाँ बाटे, लेकिन ये माने तैयार नाई ही। फोन कइके कहि दीन कि गए है साड़ी खरीदे, यनहू खुश होई गई कि हम्मे कत्ती साड़ी आवत बा, और हम्मे तो लागत है वनही कोनो कांड करे बाटे। अब आदेश तो मिला है, अब जाई हेरी देखी कहाँ बाटे। हेलो, झिनकू बप्पा। हाँ बताओ, का भय अब? अरे कहित है सुबेरे संझा होई गए और तोहार पता ना बे, कवन साड़ी तू खरीदत हो, हम समझ नाई पाइत बाटी। घरहूँ मने आवे के चाही कि नाई कि सड़िए खरीदत तोहार दुई चार रोज बीत जाई। मने अकेले घरे हम परेशान बाटी, तुहे आवे के चाही, पानी बूनी घेरे घारे बाए, हैं? तो तुहे घर आवे के चाही, कवन साड़ी तू खरीदत हो और अबहीं नाई खरीद पायो? अरे यार, आवत रहेन, जैसे निकरेन दुकनिया से तैसे बारिश होए लाग बहुत तेज, और गाड़ी घोड़ा मिलत नाई रहा। बस पहुँचही वाला बाटी, अब्बे पहुँच जाब, 10-15 मिनट और लागी, अउते है बाटी। काहे तू इतना परेशान ही, हम समझ नाई पाइत बाटी, कौनो बात ही होई गा है का? नाई, नाई, कौनो बात नाई बाबा, तू जल्दी से जल्दी घरे आओ खाली। अच्छा ठीक है, फोनवा रखो, बस अब्बे 15-20 मिनट में हम पहुँचते हई। ठीक बा, ठीक है, जल्दी आओ लेकिन। भैया, हम झूठे शक करित बाटी। हमें लागत है झिनकू बप्पा हमरे सही में सड़िया खरीदे गए बाटे, लेकिन जौधी क ओन्हे हम देख नाई लेब ना, तौधी क हमार जियरा धक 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 करते रही। अब कहूँ ऐसा ना हो कि ये नहीं भगा के लेके गए हों, का कहूँ रोक दिहे हुए, कहे हुए यहीं ते रहो, बाद में हम आज तोका लिया के लेके जाबे। लेकिन अभी गाँव में कौनो कुछ बुझ नाई होत बा, अंदरे अंदर खाली चलत बा कि भाग गई, भाग गई, लेकिन केहू कुछ कहत सुनत नाई बा। बच्चा पतोहिया। हाँ चिदवरन काका, बताओ का बात बा, कौनो बात है का? बच्चा, हम एक चीज पता करे आए बाटी कि बनवारी कहाँ बाटे। बस हम्मे यह पता लाग जाए, वकरे बाद हम कुल चीज से निश्चिंत होइ जाबे। हैं कहाँ बनवारी? काका, वह तो है नाई घरा, गा है बस्ती, और सुबेरवा पानी चलावत रही, नाश्ता वास्ता करीन है, वैसे नहीं चला गए सुखे भैया उन्हों दोनों जने, और कहीं कि तुम्हें जाए के नैहरे, अपने भाई के रक्षाबंधन बान्हे, तो जाई तोहरे कत्ती सड़िया उड़िया खरीद लाई बढ़िया। तो वह गए बाटे, अउते बाटे, पहुँचा है रहिया में अउते बाटे। काहे काका, कौनो बात होई गा है का? नाई बच्चा, हम्मे तो खाली शक लागत बाय और शक के बुनियाद पे हम आए बाटी हैं। बनवारी कहाँ है, उन्हें हम देख लियाई, ओकरे बाद हम चला जाबे। मने काका, बतिया का भवा, कुछ बतइबो? अब बच्चा देखो, तुहसे काव छिपाई और काव कही, कहब तबो बेइज्जती, नाई कहब तबो बेइज्जती बाय। हमार पतोहिया जवन बाय, केहू के संगरी भाग गई है। हम्मे शक लागत बाय कि बनवारी संगरी तो नाई भाग गई है, काहे से कि बनवारी हमरे घरे आके बैठत बैठत रहिन, तो यही के नाते हम्मे शक लागत बा, यही के नाते हम पूछे आए रहन। बस काका, बहुत बोल लियो, जवन बोले तवन बोले। झिनकू बप्पा अब हमार सुधर गा हैं, अब ऐसा काम तो वो कइ नाई सकते हैं, जानियो। मने केहू बहिन बिटिया भाग जाई तो हमरे झिनकू बप्पे भगाई दिहे बाटे। नाहीं बच्चा, गुस्साओ ना, हम तो खाली पूछे आए रहन कि मने सही में तो नाहीं लइके भाग के गा हैं या नहीं। का होइ गयो हो झिनकू क अम्मा? काहे इतना परेशान रही, कहत रही जल्दी आओ, जल्दी आओ? का भय चिदोरन काका, तुहैं का भय? तू का करे हमरे घर आए बाटो, कोनो काम उम बा का? नाहीं हो बनवारी भइया, हम ऐसे आए रहन, हम कहेन जाई बनवारी भइया, बहुत दिन होइ गए मिला ना, यही से मिली आई, तनी हाल चाल ले आई। कहाँ गए रहो रे? बड़ा बढ़िया साड़ी लइके आयो है। ठीक बा, अच्छा हम चलित बाटी, बच्चा पतोहिया हम चलित बाटी, ठीक है? अरे झिनकू क अम्मा, तू इतना काहे परेशान होइ जात हू? गए रहन तुहें कत्ती साड़ी खरीदे, सड़िया जैसे खरीद के निकरेन तैसे 2-3 घंटा खूब बरसा पानी, निकरे के मौका नाहीं मिला। पूछो सुखवा से, कैसे कैसो कइके तब आयन है, तब जीप मिला है, जीपी बैठ के तब आयन है, तब आए बाटी यहरिया देखी थे एक्को बूंद नाहीं गिरत बाय, पनिये खाली घेरे घारे बाय। तो हम कहेन तब सड़िया आने आए बाटी तब बढ़िया 1000-2000 के साड़ी ले ली बढ़िया से, तौने हमरे झिनकुआ क अम्मा पहिन के जाए आपन रक्षाबंधन बान्हे। नाई, बहुत बढ़िया साड़ी लेके आए झिनकू बप्पा। हले देखो कितना बढ़िया बाय। नाई, नाई, साड़ी तो बहुत बढ़िया लेके आयो, हमें बहुत पसंद बाय। अब यह पहिन के हम जाबे अपने भैया के यहाँ और जाब उन्हें रक्षाबंधन बांध के आई। लेकिन एक बात तू हमें बताओ, तू साड़ी खरीदे इतना बियर काहे लगाई दिहो? अरे यार सुखवा, बतौते काहे नाई ते अपने भौजी के लिए? भौजी, अबहीं बनवारी भैया बतावत हैं कि पानी बरसे लाग रहा और सही में देखो पानी भीजत भीजत हमरे आयन है और यहरिया देखी थे एक्को बूंद नाई गिरा है, वही के नाते दियर होइगे भौजी। झिनकू बप्पा, नाई जनते अब गोहराए तुहें यह नाते रहन हम कि चिदवरन काका जौन बाटे नाई, यनके पतोहिया गई भाग केहू के संगरी। तो यही के नाते हमें शक रहा कि के जाने तू तो नाई संगरिया भाग के गा हो। यही के नाते हम फोनवा बार बार करत रहन कि कम से कम कंफर्म होइ जाए, चला आवे एक दाई, नाई तो केहू उल्टा सीधा कुछ कह दी ना तो हमसे बर्दाश्त होई नाई। काहे से कि हम पूरे गांव अब कह देना कि हमरे झिनकू बप्पा अब सुधर गए बाटे, ऐसन काम नाई करते हैं। वनके पतोहिया भाग गए, केकरे संगरी भाग गए? का रे सुखवा, ई अपनेन के आइटमवा, हमरे के आइटमवा केकरे संगरी भाग गई रे? हमरेन से बड़ा छिनरा है गाँव में किए बाय। और साला कवन लेके भाग गए? मने बताओ, हमरे गाँव के चिड़िया उड़ा के लेके चला गए, नाकी तर से उड़ा के लेके चला गए, केहू पते नाई चला। बनवारी भैया, एकर पता लगावे के पड़ी। हमें तो लागत है एक मिला जौन ना दूसरे पुरौआ पर से आवत रहा ना, गौवा गिरौआ में बिसाता के सामान लेके आवत रहा, झुलनी, टिकुली, सिंदूर, बिंदी, लाली, लिपस्टिक और दकान का लेके आवत रहा ना, उहे ज्यादातर चिदोरन के पतोहे के दियत रहा सामान। और देखहुम सार तनी नीक रहा, हमें लागत है उहे तो नाई लेके भाग गा है सार, पता लगावे के पड़ी। का वहरिया तोहरे दोनों जने बतियावत हो? का होई गए? नाई यार, उहे बात करत रहेन कि कवन लइके भाग गा है। अच्छा छोड़ो, उ भाग गए तो भाग गए झिनकू क अम्मा, चलो खाना वाना लगाओ और खाई लिया जा, बहुत तेज भूख लाग बाय। अच्छा चलो तोहरे दोनों जने हथवा गोड़वा धो, हम आई बाटी खानवा निकाली थई। बहिनी चाहे जौन हुए, झिनकू बप्पा हमें बहुत मोहात बाटे। देखो कितना बढ़िया साड़ी हमें कत्ती लइके आइन है। और ललका भत और दखिनाहा भतार काटो देखिहैं तो कहिहैं बड़की जीजी, इनके घरे काम परा बा, उनके घरे काम परा बा, हमें उहे सड़िया दे दियो। चली थे जल्दी धई दिया बे, देखाई बखाई नाई, नाई तो मंगनी मांगे कत्ती पहिले भतार काटो लोग आई जइहैं। इतना महंग के साड़ी मंगवाए बाटी, अपने भैया के यहाँ जाबे रक्षाबंधन बांधे। अब बांध के तब आई, अब हमें लागत है झिनकू बप्पा हमरे सुधर के बाटे। चली बहिनी खानवा दई दिया बन्हे, खाई लिया, काहे से सुबेरवा निकला रही, नाश्ता वास्ता नाई करे रही, वही दुकानी पे शिव कुमार भैया के यहाँ कान का चाय समोसा खाए रहिन, ओकरा में चली खानवा वानवा दई गई। तो जरा पूत कलुआ कान कहाँ रह गए, है हियरे अबहीं तक आए नाई। अरे बड़की जिज्जी, सड़िया तो बड़े जने ले आई, बड़ा बढ़िया है दादा। यह ललका तुही का गोरत रहन कि आज दिए खिलियो, सड़िया नीक बा कि नाई है। भतार काटवा आई गई, नजर गड़ावे, सूंघा करेली भतरा काटी कि काव मंगावत ही, काव नाई मंगावत ही। कुछ कहत हो बड़की जिज्जी? नाई हो ललका, हम यह कहत रहन कि ललका का दखिनाहा देखाई सड़िया देखी नीक बा कि नाई, झिनकू बप्पा लेके आए हैं तुलसियान वाले के यहाँ से, 3000 के साड़ी लेके आई हैं और बड़ा बढ़िया लागत बा, हमें कलरो बहुत पसंद बा, अब बहुत नीक बा, बड़ा मुलायम बा सड़िया, नया मॉडल के डिजाइन चला है, यह लेके आई हैं। सड़िया तो बड़की जिज्जी बहुत बढ़िया बाय। आ हमहू के मंगावे के रहा, हमहू के जाए के नैहरे भैया के रक्षाबंधन बांधे कत्ती, और हमरे कोनो सड़िए नाई बाय, कोनो साड़ी होत बड़की जिज्जी दई देती हूँ, तो हमरे मनसेधू पैसा वैसा भेजी हैं, तब खरीद लिए बाय एक ठो साड़ी वड़ी। अरे ललका, तू जवन बात कहा थे, साड़ी हमरे अगर होत है, तो हम उनसे मंगाई साड़ी। बाय नाई बहिनी, नाई तो तुरंत दे दी, तू पुरान पुरान बाय तो वह पहन के का जाबू तू। अच्छा ठीक बा बड़की जिज्जी, हमहू चलित बाटी, तनी कुछ काम बाय। भतार काटो नहीं के साड़ी मांगे आ रही। मने पैसा भेजत है इनके मनसेधू कमाए कमाए, ओका ऐंठ ऐंठ धई के जुल्फी झार के घूमत ही गांव भर में पूरा, आ ओकरे बाद में कहिहैं हमरे पैसवे नाई बाय। आ झुमका, पायल और हार कुल खरीदे भर के इनके पैसा है भतार काटो के। ऐठो साड़ी नाई खरीदी है। अरे एक नंबर के कंजूसी बा, एक नंबर के। हाँ, भतार काटो नहीं के। आई ही तौने कहत ही हमें साड़ी दे दियो। इनहीं कत्ती हम सड़िया मंगाए बाटी। अरे बहिनी चली, झिनकू बप्पा हमरे बैठा हुइहैं, हाथ गोड़ धोए खाना कत्ती। अरे अइबू, खनवा देबू कि ऐसे बैठा रही यहीं? नहीं, नहीं, बस अउते है झिनकू बप्पा, अउते है। तो भैया, ऋषिका पटेल जी ने कमेंट किया है, आप लोगों का वीडियो हमें बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने फैजाबाद से कमेंट किया है, क्या बनवारी भैया भागने भगाने का काम करते हो आप? कितने बेशरम हो गए हो, ऐसा काम करते हो, नाम डुबा देते हो, सुधर जाओ। और कल्लू भाई जल्दी से शादी कर लो यार, हमको न्योता करना है भाई। सुपर से ऊपर वीडियो, बड़की जिज्जी, बनवारी जी, कल्लू भाई, बहुत बहुत धन्यवाद आपको कमेंट करने के लिए भैया, बहुत बहुत धन्यवाद। श्याम जी ने कमेंट किया है दुबई से, लिखते हैं वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। सरिता सोनी जी ने कमेंट किया है, लिखती हैं वेरी फनी वीडियो, मोटका जिज्जी, ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, वेरी नाइस वीडियो। आप लोगों का वीडियो बहुत ही अच्छा लगता है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। गोंडा से अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, लिखती हैं nice video, very funny video, good video, ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, सुखे भैया, कल्लू भैया, दखिनाहा, बनवारी भैया, बहुत बढ़िया वीडियो, सुपर से ऊपर वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार डीजे जलालपुर अम्बेडकर नगर से कमेंट करते हैं, कल्लू जी, बनवारी जी, आप सबका गाना सुपरहिट रहता है, वेरी नाइस वीडियो। कल्लू जी, शादी कब कर रहे हैं, हमें नहीं बुलाओगे? राकेश कुमार डीजे जलालपुर अम्बेडकर नगर। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। जब शादी करेंगे जरूर बुलाएंगे आपको। अमरावती जी ने कमेंट किया है, बड़की दीदी आप लोगों का वीडियो बहुत ही अच्छी लगती है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दयाराम भैया लुधियाना से कमेंट करते हैं, लिखते हैं वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। सोनू वर्मा जी ने कमेंट किया है गलौरा थाना सिद्धार्थ नगर से, लिखते हैं आप लोग का वीडियो बहुत ही अच्छा है। आप लोग एक काम अच्छा नहीं करते हैं, हमारा नाम नहीं बोलते हैं। कल्लू जी आपका वीडियो बहुत अच्छा बना रहे हैं, बहुत ही अच्छा लगता है भैया, इसके लिए क्षमा चाहते हैं। और आज आपका कमेंट दिखा तो हम जरूर आपका नाम बोलेंगे। ऐसा नहीं है कि हम आपका नाम नहीं बोलेंगे, सबका नाम बोलते हैं। जितने भाई हमारे दर्शक हैं, जितने दीदी बहनी हैं, सबका कमेंट आता है, मैं सबका बोलने की कोशिश करती हूँ। और आप लोग खुश रहिए, मस्त रहिए, ऐसे प्यार दुलार आशीर्वाद बना के रखिए। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, कल्लू जी आपका गाना सुपरहिट रहता है, जंगल धिसार, जिला संत कबीर नगर से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने कमेंट किया है, मोटका जिज्जी बहुत अच्छा लगता है वीडियो। मोटका जिज्जी, ललका जिज्जी बहुत खूबसूरत और क्यूट लगती हैं। बनवारी जी, सुखे जी, आप दोनों लोग सुधर जाओ। और बड़की जिज्जी के लिए साड़ी खरीद के लेके आए हैं। बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को कि आपने बड़की जिज्जी के लिए साड़ी खरीद के लेके आए। जबरदस्त वीडियो। वरदा खान फ्रॉम बैंगलोर से। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। शिखा शर्मा जी ने कमेंट किया है, लिखती हैं गुड वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मीरा श्रीवास्तव जी ने बाराबंकी से कमेंट किया है, लिखती हैं वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। पवन कुमार जी ने कमेंट किया है, लिखते हैं वेरी वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राम अवतार जी ने कमेंट किया है दुबई से, लिखते हैं वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। गोलू गुप्ता जी ने कमेंट किया है, लिखते हैं नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।